माई डिहावई कई अहू डिहारनी आई रे ना, माई आजू आई बताई दा, यहाँ पाई ना माई हो। संझा की जौन पैसा देहे ही, ओके गोस ले आया 1 किलो। ठीक है गुरु। एक दारू, अब पिया खावा जाए वहीं। गोसवा केथक लावे का है, भैंस के? आयो रे माँ। गुरु, आज लागत है ऐसे आज खाली में बैठे रहवा जाए का, लागत है एको ग्राहक फंसत नाही है। अब जौन नसीब में होए, तौन तो मिलबे करे। तो रतिये कैसे हमार तहा मुर्गो दरुइये चल। जे पैदा के हैं यहाँ वो देइहैं। गुरु, कुछ आपन शक्ति उक्ति देखउबे, कुछ मनउबे उनउबे साँड़ देवता हरे। साँड़ देवता? हाँ। अरे साँड़ देवता ना कहते न उनका, थान देवता कहत हैं। हाँ, उहे गुरु मनावा कुछ, तबे तो ग्राहक अइहैं, कस्टमर। हाँ, मनाओ। हाँ, नाहीं तो ऐसे बैठे है, तो ऐसे बैठे रहे हो सारी रात। नाहीं, नाहीं, बैठा ना रहे होए। अब देखब्या। हाँ, देखावा। या माँ शान देवी, देवी दुर्गा। या माँ शान दादा, आई के इतनी जून पर या ग्राहक लाई के भेज देव सेवा। मनौते बान वा तीन कस्टमर देखा दहा आवत हा। आवत हा? हाँ। जय राम गुरु। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम। और बेटौना के देखते तो ई कहत ही। हाँ। ई का वहीं डराए। इही देखते तो। का बा, चाप उप काट लीस का? ना। ए यार, चाप ना कहत हैं, सांप कहत हैं। हाँ, उहे, उहे। अरे, हाँ, भला करे। ई के आई तो है, चेला है, चेला है। उल्टा सीधा बोलत। चेला है ना बे, करत हाँ। सीखत है। हाँ, सीखत हाँ, धीरे धीरे सीख। जानत नाय। अब धीरे धीरे सीख लेइहैं। गुरु, इनके का पेले बा? भूत पेले है, थान पेले है। अच्छा। हाँ, अब का करबे? अबही, हाँ, अब देखे चलता ही। जाए ना पावे गुरु। देखा, एक आराम हो जल्दी। अरे, तो कुछ ले आया है? का चाही? अरे, कुछ अच्छा तो अच्छा ले आउब्या। हाँ, ले आया ही। एक जने के लगे कर रहे, सब सामानवा खरीदे, ठीक ना कह पाए। ले आवा। गुरु, गोभी आलू लाए हैं का? ए यार, गोभी फूल ना कहते हैं, बड़ा फूल कहते हैं, अच्छा। गुड़हल के। अच्छा। हाँ, ले आवा। ले देखा। गुरु, दरुइये उरुइये आए बा? हाँ, दरुइये आए तो कब मिले दरुइये? हाँ। तो कब सारा दिन दरुइये चाही। ग्राहक दारू हमहू पियब। गुरु, मुर्गो उर्गो ना लाए हैं? मुर्गो उर्गो सब करे और ग्राहक दारू, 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 दारू। ग्राहक अरे गुरु महाराज है, दोनों जने सलाह जिन करा, एका देखा, ई तो जैसे करियुआ भैंसा ऐसा। आयो रे माँ। ए, शांत बैठा, शांत बैठा नाथ भाई। हमारे गुरु जानता बताओ भाई हम। बैठ साहब, बैठ जा। हम ऐसे ना बैठा। बैठ गया ना, मारब बहिर। ना बैठा। दे का जोन कुछ हो देना, बहाना हटावा जल्दी। हमका लेबिन चूस चाही। आयो रे माँ। कब जाब हम? अबही तोहका हम देइत है। और ओकरे साथे ढेर कुछ चाही। ले, दरुइया बिना तू ज्यादा पगला ना, गुरु ले दारू। और ले। गुरु, देसीवा ही चढ़ाए दे और इंग्लिशिया लेहे चला हुआ बनाई के मुर्गा के साथे पे होई। हाँ। कहो मोती। हाँ। हुआ जहाँ लग रहे, हाँ, हाँ। अगरबत्तिया मंत्र से जलाए रहा ना, हाँ। आ ये तो माचिस से जलावता। हाँ, ये तो माचिस से। देख ले ना हो का बहुत देखा कलाकारी भाई। हाँ, टीम टाम लग के हैं यहाँ। हाँ, चला देखा जाए भाई। वो ठीक हो ना। ए पे कुछ धर ब्या। ए पे पैसा रखा। पैसे लेबे? ए पे रखबे तबे तो। अच्छा, तो अब धरा है, शांत बैठा। पहले पैसे लेते हैं। हाँ, पे रखा। ले है ना। बढ़िया काटे के देबे ना। गुरु, अब हुआ तो एक पेल दी चक्कू के का सारे? नहीं, नहीं। रखा, रखा। शांत रहा। शांत रहा, शांत रहा। हे माता देवी दुर्गा, आई के इतनी जून पर जबान का प्रमाण कर रानी, तीन लोक 14 भवन को देखने वाली देवी दुर्गा, दुर्गा सेवक। आई के इसके डील पर, लड़किया के डील पर देख महतारी, आई के इतनी जून पर या राम दंड बना की, ग्रह बना की, या भूत बना सेवक थान है। बराबर से लाइक ले महतारी, आई के इतनी जून पर या जाए के इतनी जून पर लइ ले महाराज, आई के इतनी जून पर पूरा थाती लइके। चला खेला, बोला, खेल बोल के एकदम बतावा। माई डिहावाई कई आयु, डिहारानी आई रे ना, माई आजू आई बताई दहा, यहाँ पाई ना मावाई हो ना। चला, चल, अपन पूरा नाम बताओ, कहाँ से पकड़े, कैसे पकड़े, कैसे ना बताउबे? ना बताओ। बतावे के परे। माई आजू आई बताई दहा, यहाँ पाई ना मावाई हो ना। जैसे गंगा माँ, धीरे से, घोड़ा कमजोर है, धीरे से आवा, बहुत ना, बहुत ना, आराम से, आराम से, घोड़ा कमजोर है, आराम से। कमजोर ना, नहीं, बहुत नहीं, कमजोर है। नहीं, आराम से, आराम से, आराम से। यह पाई ना मावाई बताई दहा, यह पाई ना मावाई बताई दहा। ना बताओ। मोरा गुरु आवाई रे। ऐसे ना बताओ जब तक दारू ना पियाओगे। अरे दारू ले आ, दारू देत ही तोहका। हाँ, दारू दे। हाँ, ले। हाँ। या दुई मूंद 1.25 लाख मने का तोड़ा समझे बहादुर राय के इतने जून पर। ले अपन पूरी थाती खप्पर भर देत ही तोहार। या भरपाई भोजन देत ही। जैसे गंगा माना बहई निर्मल धरावई हो ना, वैसे बही नाही देते मोरा बही आई हो ना, मोरा गुरुआ। बोला, बोल, के है ते? हम कुछ न बताओ, हमरे माल से जब तक न मिलोगे। नाम बताओ, ओए माल के या? इनके मालवा के नाम फूलन देवी त ना बा। का नाम बा? हमरे माल के नाम है फूलन देवी। फूलन देवी के ही ने मुर्दा आई। ना मिलोगे तब तक हम जाब ना। हट, हट। कैसे ना जाबे? ना जाब। सड़क का तरई, ऊँट का बोतल, जंगल का तीती, तिरिया का गर्भ ना देहे है। इहे लवांग, कपूर, अगरबत्ती और नींबू, इहे जौन बा, और इहे देहे ही, और इहे लइके जा तू। हम जाब ना, हम ले। गुरु बचाओ। हट, गुरु बचाओ। हट, हट। एका लेब हम आज। कैसे लेबे? बैठ जा ही, शांत। शांत बैठा ऐसे। शांत। ले। तोका जाए के परे। ल्या, या नींबू देत ही तोका। नींबू? हाँ, नींबू देत ही। नींबू चाटी हम। नींबू चाटा। तोसी लॉलीपॉप मांगे ना दे, नींबू देत हा। जौन देत ही इतना लइके जा। कंकाली जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दूनों ताली, सोवत हो जगाई के लाभ। महाराज, ई देसीवे चढ़ाया, अंग्रेजीवे ना चढ़ाया। ई स्थान पे चढ़े संझा की। अबे, उ कौनो स्थान है? अरे, हमार जौन पुजेर थान है, जेकरे बल से करत ही, वहाँ चढ़ी। हमका लागत है मोती। हाँ। एका धरा। सब ये दारू मुर्गा हेरत है। हाँ। ले चलते कतो अंते देखौते। अरे देखा, ठीक हो। देखा ते गुरु महाराज जौन ऊँटे के लेड़ी पहिरे हैं, हाँ। और उनके चेला छेड़ी के लेड़ी। एका ठीक कर पइहे। अरे अबे तू जानता ना हमारे गुरु का। अब भाई इनका जितना है ना भाई सब उतर जिए, देखत रहा। ले उतारा फिर। हाँ, उतारत ही। ऐसे ना कहे। उतार। हमका सेंधुर देता है? सेंधुर ना, यह नींबू के बलि देते ही तोका, और इहे लइ ले। हाँ। और जा। काली कंकाली जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दूनों ताली, सोवत हो जगाई के लाव, बैठी हो उठाए के लाव, पूरी थाती लाई के पूरी आ ले। ले, यही तोका खप्पर देत ही, पूरा भोजन देत ही। लाई ले। साथे हमको चड्ढी बनियानी चाहिए। चड्ढी बनियानी ले है। लाई के जा पूरी थाती। ले। ले, पूरा पी के जा, छोड़ दे बाला का पी दे, ई लग दे। हट! हट! No, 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 no. देख ले, हाँ? आराम हो जाए। ये कैसे गिर पड़ा? अरे, जब अरे, तो भाई, शैतान इतनी देर से उ भा है, परेशान भा है, हाँ। तो अब ठीक हो, उहे रहा है। अब ठीक हो गया, होश में आए। अब पानी के छिट्टा उट्टा मारा, पानी के छिट्टा उट्टा मारे, अब आराम हो गया है। तू और बेहोश कर दिया। नहीं, अब आराम हो गया है। ला। ए बेटवा, ए, ए, आराम है? ला हो, धरा एका चेला। का हो भैया, हमका कहाँ हियाँ लियाइ के आ रहे हैं? देखे? देखे? सारा गाँव जर के फुहर कहीं कहाँ लत्ता गंदा। कहत रहा कि उहे ना, देवी देवता में शक्ति है, तोहार शक्ति घटी है। देख ले हमरे गुरु केहू विश्वास ना करते हैं। तेऊ तो चड्ढी बनियानी हेरत, हम माल हेरत। अरे, अब जानता है कि खान पवान देवी देवता चुराइला और का है रे? हाँ, ये हमका ही कुछ लिया रे, कुछ भरहन का? नहीं, नहीं, चला घरे। का भरा? चला घरे। हाँ, जा। तू घरे चला। चला घरे। हाँ। चलता है गुरु महाराज। चला, चला। मार फूल लवान चढ़ी है। चला। चला हो। अरे बस वैसे ही। चला, ठिकाई के तो है बेटा। चला मालिक। चला। गुरु, मुर्गवा त ना लाए बा। मुर्गवा खातिर पैसा ले लिए ही। हाँ। संझा गया ले आया दुकान से। ठीक है गुरु। हाँ? हाँ। पैसा ना कधाई लिया। ठीक है। हाँ, जाए ले आया। बोला। तब हमार तो है मुर्गा दारू उहीं उड़े घरे। हैं? और एका ले आवा, थोड़ थोड़ पी लीन जाए। अरे गुरु, हमहू बचेबे कि अकेले पेली जाबे? अरे, तू लेबे? अच्छा, हाँ। देते ही, देते ही। गुरु, ई तो बहुत कड़ुई लागत है। कड़ुई आई, ई ओ शादी मंगाए रहे ही, ऊका पिए लागल, गुरु। ना सही होता है, ई बरे। देसी, देसी दारू ऐस ना गने, ई तो सारे जैसे मूत के लाए हैं का? आयो रे माँ। गुरु, अपुओ भरभंड हो गया, हमहू भरभंड कई दे है। लागत है तू नसा गया। अब अंडा के संठ बोलबे अब तू। अब हमका पी ले और चला दे से तू। चला ना तू अंडा के संठ बोलबे, चला घरे, एका सब ले चला। और एका संझा की जौन पैसा दे ही, ओके गोश्त ले आया 1 किलो। ठीक है गुरु। एका दारू, और पिया खावा जाए, वहीं मौज कीन जाए। गुरु, गोसवा केथक लावे का है, भैंसा के? आयो रे माँ। ए यार, हिंदू हा, भैंसा गोश्त खा। राम, राम, राम। धत, हाँ, भला करे। तू नशा में का बोलत, भैंसा गोश्त खा दे? ओके, बड़ा देखा, बड़ा कावाई पहिरे, देखा था? चल, हाँ, नशा में तू का बोल डावत है, का नहीं, चला। चला। मुर्गा के ले आया। ठीक है।